रानी, अगर तू ससुरारी धन ना होतू ना, तो अब बेच के हम बीड़ी पी जाइत। फिलहाल जाए दे, आवे हैं। अब तू तनिक आराम करा, घमौनी ला, बड़ी ठंडी आए, हम जाए के आवत ही नहा धोइ के, आए? जाओ, जाओ तो हूँ। हाँ गुरुजी। हाँ, खांसी आवत क्या है, हल्की ना है, बहुत खांसी आवत है गुरुजी। हाँ गुरुजी, कुखरौदा खांसी आवत है, एक बार स्कूल ना आ पाए। हाँ गुरुजी, हाँ घरे में रही। गुरुजी, अबकी देख लेते, 2 साल से फेल होते हैं गुरुजी, देख लेते। हाँ, अबकी पास कर देते गुरुजी। अबकी देख लेते, 2 साल से फेल होते ही, देख ले गुरुजी, देख लिया। अरे नहीं बाबू, बहुत मरिहैं। साले नहीं के साइकिल आवा है, मैं का धोए के गए। गुरुजी, रखा, रखा, रखा। बाबू काहे मारता है? वो होता काहे मारता है? साले के कम धोए गए रहे भाई, ये पे बैठ गया तू, ये स्टैंड टूट जाता माय, तब बाप बनवाई, हाँ? राधा, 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 राधा बाबू, राधा, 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 हम जाते बाबू, राधा, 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 राधा बाबू, राधा। सारे का साइकिल बैठ के स्टैंड हम आज तोड़त हा। कुछ भात नाही। हैं? बेचारी। हाँ, ठीक लागत है। ओका बड़े संभाल के रखे ही। अगर तोहरे ऊपर कोई बैठ जात ना, जान ला हियाँ दर्द होत हमरे, हियाँ। जान ला। अब तू चला सीधा घरे, अंदर चला, तू वो कमरा में घुसेर दी हम। आराम से ई ठाँ खड़ी रहू तू, कतो जाऊ जिन अब। अभियन देख ला, छहरो है और माता जी के दरबारो है। अब चलता ही थोड़ा आराम करे, ठीक है? आराम से रहू, कपड़ा उपड़ा डाल दी, नहीं गंदा हो जाए हमारे। कहो अभी। हाँ भैया। चमेली के आज बड़ा दिन हो गया मिले यार, आज चली मिल जाए का? हाँ यार, लेकिन कल बराती करे यार, बहुत चमकत रही यार। अरे यार, क्रीम पाउडर देता है, चमकी है ना वो। हाँ यार भाई, लेकिन कैसे चल रहे यार, ना हमरे लगे साइकिल है, ना तोरे लगे साइकिल है। वो दिक्कत यह है यार, देखा चला जाए। यार वो भगेलू बेटौना आवत है, इहे चला ओकर के बगदाए के लिया चला जाए, साइकिलिया लेके आई। हाँ, हाँ यार, ओका बता दो भाई कि नंबर मिलेगा। हाँ, लिया का आवत है, हम बताओ, हम ओका लिया ले बढ़िया, लिया आवत है, सब आवत है। दोनों जने का हाल चाल है? का यार हाल चाल पूछत कहीं चापत है? अरे यार चापत ना ही यार, हम कहीं उदास खड़ा है, बाबा हाल चाल ले ली। दरअसल ई बात रहन है। चुप। हम बतावत ही, बताई बात का है? हाँ बतावा। जौने को दिन हम देखत रहे ना, हाँ, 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 हाँ। वो मिले बिना बुलाया तोका। अच्छा, कसम से? नहीं, अरे, ए भैया, ए भैया, अरे, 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 यार, सही से बता। हाँ यार, सही से, लेकिन यार, उठा जा भाई, गिर जाई तो। अरे, खुशी के मारा बतावा, का करी फिर बतावा, कैसे चला जाए? हाँ। चले तो यार, साइकिलिया के ये ना है बाकी। साइकिल के बात करता हा? साइकिल मेरे बाबू धोर पोछ के खड़ी करे यहाँ, तुरंत लेके आवत है, जाई लेके आई। जा लेके आओ, फिर चला जा, जा। तुरंत, तुरंत, भक्ता भाई, अरे यार, दिल खुश कर दे। ए यार, महाराज बाटे यार। यार, यार, तुरंत लेके आई। देखा था, हाँ? कितना खुश था, हाँ? ये ने देखा हम कितना तगड़ा झूठ बोले। देखा लेके आवत नहीं। काहे ना लेके आए? हाँ? मनचाहा प्यार पाने के लिए इस नंबर पे डायल करें। हमरो बियाह हो गए दूसर। ई हमार बुढ़िया मर गए, भले मर गए। अरे हमार रानी, एड्रेस अमेठी रोड, फ्लाई ओवर के नीचे, कमरा नंबर 2 के पीछे वाला गड़ही में। अरे हमरो, अरे रानी, बस आवत ही, रुकी रहा, बस आवत ही, बस। बाबू सोचत रहे आज संडे आ घूमे चला जाई। तो जाता है ना काम से पूछत हा। अरे बाबू देख लेते हैं, अमेठी बहुत दूर है, गुवाहाटी। घूमी जहाज बुक कर दी, भागी से पैदल। बाबू भाई अपन वाली साइकिलिया दे देते हैं, बहुत दूर है, चला जाई। अरे बाबू, रहा दे, रहा दे, 1 किलोमीटर है बाबू, पैदल चला जा, I love you बाबू, चला जा पैदल ही। वीरेंद्र, हाँ? तू इतना खर्चा करे बाटे, तू होगा कौनी न कौनी तरह जुगाड़ करके भिजवावे लिया चल अब बस। ठीक। भगेलू बेटौना आवत है, देखा लेके आवत ना साइकिलिया। ठीक है, ठीक। कहो, साइकिलिया का होई गई? अरे यार भैया, साइकिल मांगे हमरे बाबू, गट्टा ऐसा कैसे रात रिपोर्ट देन, साइकिल लेबू? पैदल चली जा, हम भाग गया यार, का करी? का करबे, हम सोचे रहे नंबर उम्बर देवा दे, बतलाते आराम से, इनके ज्यादा रहा दे, ज्यादा। अरे भाई, का नंबर देवा देबे? अरे ना रहा। अरे यार, ना बतावा, बतावा। ना रहा। अरे बतावा, रहा दे, रहा। अरे भाई, बतावा, बतावा। ना रहा दे। अरे बतावा। अरे भैया, तू बतावा, तू बतावा, तू बतावा। अरे यार, हम सोचे रहे नंबर वंबर देवा दे, आराम से बतियाते, जहाँ जाते हैं। हम सोचे रहे हमरा सब काम हो जाए, तो आज काम हो जाए, साइकिल ये नहीं लाया। का सही भाई, वाह, सही? ये सोचे रहे हैं? और का यार, निके तू साइकिल ही ना लाया, तो रहा दे, ठीक है, जाते लेके आओ साइकिल, हम जाते लेके आओ साइकिल। पक्का लेके आउबे? हाँ, पक्का लेके आओ। हाँ, जा लेके आओ, हम सब यहीं बाटे, जा लेके आओ। जा जल्दी लेके आओ। बहुत जल्दी। हाँ? लड़की ये हटे का यार, जब रियल में देखे रहे यार, वो समय तो इनके फोटो एकदम मस्त लागत है। ओके, सहेलिये देखा। हाँ, ये देखा, देखा। सहेलिये। अरे, जूम के का देखत है? अरे, देखत है, ये तगड़ी है। तुहूँ तगड़ी यहाँ, ऊपर से ना दिखाता है। का बताई, सब फुलवे तोड़ लेहेन सरवन का, चाचा चाचा कह के पनवाई के हमका सब फुलवे तोड़ लेहेन। केवल दो चार फूल बचा है, का बताई। आराम से देखी, किरवत ना परा है मन, ना से परा है। एमन दवाई मारे पर डालता है। अरे बाबू। का भा बेटवा? बाबू, बहुत तबीयत खराब हो गया, लैट्रिन, टट्टी पट्टी, बुखार सुखार सब पकड़ ले है बाबू, खांसी होती, डेंगू, मलेरिया फलेरिया सब पकड़ ले है बाबू, एकदम जान ला तबीयत खराब बाटे बाबू। बेटवा, सब तहा बीमारी तो समझ में आवत है, लेकिन खसिया ना समझ में आवत। अरे बाबू, सबके कुकुर खसिया पकड़ा, हमरे बकरी खसिया पकड़े। अरे बाबू, बहुत देर खांसी आवे, साइकिलिया दे देता जाई, दवाई चला जाई हम। चल ठीक है बेटवा, जाए दे, हम तोका निमी पाती पीसी पिया देब ना, चंगा हो जाबे ते। अच्छा बाबू, रहा दे, हम एकदम फिट है बाबू, रहा दे, हम जाते हैं एकदम, यहाँ देखा, यहाँ फिट है, यहाँ देखा। वो हमसे होशियारी करे हैं आजकल के लौंडेरे, ऐसे पैदा कर दी थे और हमसे होशियारी। कहो वीरेंद्र, काहे उदास है यार? अरे यार, आदत चमेली इतना मिल पाओ यार। अरे यार, काहे ना मिल पाओगे? ये बेटवा के नंबर चला ला दे, चाहे जौन बहाना बना के लेके आई है, लेके आई है जरूर, चाहे चुरा के लेके आवे, लेके जरूर आई है। अरे यार, दिमाग खराब हो गया। साइकिलिया ना लाया? नहीं बाबू, साइकिलिया देबे ना भाई। तो कैसे मिलबे? अब का बताई यार, कहू का दिन कैसे मिलबे यार, पता बैठे दे यार। छोड़ा। बैठे ना, ये कुछ न कह पाइए यार। सोचे रहे बियाहवा करवा देबे, बियाहो छोड़ा, का करबे तू? का भैया बियाह सोचे रहे हैं? हाँ, वो लड़किया कहत रहे तोसे बियाह करे भी। सही बताया? यार, तोसे बियाह के ना करे, बतावा। सही सही यार, मैं सही बताओ, कसम से कहा, बताई कहत रही। और का, सही से कहत रही, हमने तोका कहे साइकिलिया लौटे, चली सेट करा दे बियाहवा, लेकिन साइकिलिया ना लाए, चला छोड़ा जा। ठीक है, रुका जाते हैं हम। तू ना ला पावे साइकिल, तोरे पास के नहीं है। ए, भाई, मार मार गिरा दे, भाई साइकिल लेके आवत है, ज्यादा ना बोला, भाई साइकिल लेके आवत है। जा लेके आओ ना भाई, रात हो गया का। अब वही लेके आवत है, बियाहे के पास ये ससुरी। का हो, कहाँ प्रतापगढ़ में लिया चलता? तोका घर तो अमेठी में रहन है। अरे यार, ओके पहले घर अमेठी में रहन है। हाँ। लेकिन अब प्रतापगढ़ में ले ले हैं। ओकरे बाप ना रेलवे में काम करत रहे ना अमेठी में। अच्छा। तब रिटायर भा, 15 लाख रुपये पाए, एकदम प्रतापगढ़ में एकदम चकचकात घर बनाए हैं, उठी रहत है। अच्छा, मालदार पार्टी है क्या मतलब यार? एकदम मालदार पार्टी है। अच्छा, चला ले साइकिल चलाओ फिर। हैं? हम काहे चलाई? बियाह शाह होए, बाप तू बनबे, लड़का तोका पापा पापा कहिए, हम सब काहे चलाई? हमको पापा पापा कहिए? और अरे का यार? बैठा यार, ए, बैठा के, बैठा के, बैठा। ऐसी बात यह है तो बैठा यार, यही चला रही थे तुरंत। अरे यार, हमको पापा पापा कहिए यार, रुका तो। अरे यार, पंचर होइ गई यार साइकिलिया, उतरा, उतरा, उतरा तो। अरे चला, कौनो बात ना है, 10-10 रुपये लावा, निकाला दोनों जने, बनवा लीन जाके पंचर। अरे यार, हमका खेत गोड़े काम जाते। हम भैया खाद छीटे का है, हमार भी हवा। बियावा पंचर होइ गया। अरे यार, इन्हन तो गजब चूतिया बनाए ने यार। अब हमरे बाबू मरिहैं यार, अब लाई कैसे साइकिल बनवाई, आगे दुकान देखा दिया, पैसो ना बा। अरे यार, हमरे बाबू मरिहैं यार, इन्हन साइकिलियो पंचर कर देहेन यार, तो बिगड़ा जाब, हमरे बपुआ जाने बहुत मारे। चुप्पे से खड़ी कइ दी, नहीं मेरे बाबू बहुत मरिहैं हमका, जान ला। साइकिल पंचर होइ गया, जाना जान ना पाओ, साइकिल गया रही, चली देखी। सुंदरा! ए सुंदरा! कहाँ का सुनत ना बटई? का भा बाबू? का भा बतावा? काहे चिल्लाता है? अरे बताओ, पंचर कैसे बा साइकिल? बाबू कह रहा ना, वह लाख वाली बात एकदम। हमका का जानी, साइकिल से पूछा पंचर कैसे बा? हमका का पता? ये तो बात सही बोला। हाँ? लेकिन हमसे रिसियाए गए है, बोलत ना आए है। तो का मनावा? मनावा पड़े। ला बाबू, पैसा दे दे, जाई बनवा लाई साइकिलिया। पैसा? एक काम कर। हाँ, बतावा। ई जा बनवा ला। हाँ। बोल रहा कि हमरे बाबू देइहैं तो पैसा। जा। तोहार उधारिन में जिंदगी बीत जाती है। का करी अब बेटवा? साइकिल बन गए था। बन गए? हाँ, बन गए। अरे, एकर हमरे साइकिल दुश्मनी होइ गया है। अरे भागा, अरे भागा, बुढ़ौना पगला गया है। भागा, बुढ़ौना पगला गया है।